ए भैया। हाँ बाबू। बाबूगंज जाता है का? हाँ, जात रहे, का भा? कहत ही बेटवा, ये भैंसिया के एक बोरी दरुआ लेत आया और धनवा में डावे का एक बोरी यूरिया ले लिया बेटवा। हमरे पैसा अबहीं ना आया है। अक्का बेटवा, 8 महीना बाद तो काल बम्बई से आया, 1 रुपया न घर में खर्चा दे न ले, का करत है हुआँ? तो बचत ना बाबू, का करी? का बेटवा, नाही बचत खुचत तो रहे दे नौकरी पाती करे, तोहार दुइ ठी भाई छोट छोट हैं, पढ़त लिखत हैं। कै दिन हम खेती बारी का अनाज बेच के कै दिन हम घर चलाउब? तोहार दुलहिन है, लड़कियाँ हैं तोहार, कै दिन कैसे काम चले बताओ भैया? तो का करे, हम इतना तो ठेका ना ले खर्चा देखे के। अरे ठेका ना ले तो के ठेका ले बाप? अब हम चली बुढ़ाई ताईं नौकरी करी? अब ई सब हम ना जाने का करबे। अरे यार, तो के जाने, न तू जानबे न हम जानब, तो के जाने बतावा भला? अबे 24 घंटा नहीं भएन का है, जीव नोचब सब केहू चालू कइ दिया है। ई नहीं ने, ऊ नहीं ने, खाद लेत आया, चोकर लेत आया, का का ले, हम ठेकेदार हैं। अरे तो दुलहिन कमात है, के ले आए, के पूरा करे बतावा हमका? केहू ऊपर से आसमान से टपके रुपया कि केहू गाँव को ले आके दे, के करे? चाहे जे ले आवे, इनके पास पैसा ना, परेशान केहू जिन करा इनका। 10 रोज के बरे आए हैं, तलकंते जिए दे सबके, रहाई दे इनका। देखा, ऐसा है ना कि 10 दिन रहा चाहे 10 साल रहा, भैया, हमरे साथे गुजारा है सोए ना, एकदम स्पष्ट बात जान ले। तो कह दे जौन कहा को साफ साफ। साफ साफ ये कही का है बेटवा कि आपे चूल्हा चौका ले ले और आपे लड़िका बच्चा मेहरारू ले ले, अलग हो जा। हम बनाए, हम सबके कमाए के ना खवाए पाउब कि हम खेती बारी से हम देह तोड़ के सबके खवाए पाउब। इहे हम सुना चाहत रहे बाबू, जौन तोहरे दिल में पाप रहा, आज तू उगिल देहा। अब उहे होए जौन तू चाहत हा। रुका हो 5 मिनट, चलत ही महू। एका हम पहिले जानत रहे कि एक दिन इहे होए। यही बरे पहिले से नोट कइ के सब लिख के धरे यही। का लिखे है एमा? ला देखा, एक बोरियत गोहूँ लइ लेहा, एक बोरी चाउर लइ लेहा, बर्तन में टाठी लइ लेहा, कुकर लइ लेहा, कराही लइ लेहा, कटोरी गिलास सब लइ लेहा, लोटा लइ लेहा, एक महीना के पूरा राशन भराइ लेहा। और इनके सबके साथे हमारा गुजारा है ना, आज के बाद बने अब अलग खाना। ऐसा है, बैठा गाड़ी पे और चला साथे लेके आवा सब। चला। बैठा। चला। पूत कपूत का धन संचय, अपूत सपूत का धन संचय। तोहें सतबंस लगे निर्बंस, ठीक है। जा बेटवा, जौन करता है का तू पउब्या, ये आशीर्वाद है एक बाप का।